डॉक्टर साहेब, हमरे दुलहिनी का हियाँ से बोला के हियाँ काहे बैठाया है? अरे, हुआँ से बीमारी ना पकड़ रही है, तुम ये बताओ तो वो खुद जान जाइए कि तकलीफ के बारे में दवाई का होत है। डॉक्टर तू है कि ये? हम। तो इनका जाने की जरूरत है कि तू का? मान लिया बिहान दुकान बना रही, हाँ। और तुमका दवाई दिए का है, हाँ। तो समझे रही है कौन दवाई इनका दिए, कैसे है, तो जान रही है। अरे तो गाँव भरे में का तू ही एक डॉक्टर रहा, और नहीं ना? तो यहाँ का आया तो नहीं है पे। हमारा इलाज करा, हमने मेहरू कभी ज्यादा ना देखा। तो यार, तो हम मेहरू तो मुँह उठा के यार कहाँ देखा वो कहाँ? हाँ रे, और उठा के तरे का। हाँ, बोला। सुना, हम जब रात में पहुड़ जाई थे, हाँ। सोई जाई थे, तुमका दिखावे नहीं करत। हाँ। और यह के बाद तो जौन बीमारी पकड़ी, सबे आजे पकड़ी थी। अच्छा। हम दुकाने पे मिठाई खाए, ससुरी हमका मिठात रही हूँ। अच्छा। अब एकर इलाज बताओ, का करी, सब ना होए। लेके दवाई चाहिए ना? हाँ। पहला रोग के दवाई सुना। हाँ। का करे का है? हाँ। पहला रोग का बताया है? जब हमनी पूरे बैठे नहीं पाई। तो एक काम करा करा, चलते ही जावा करा, बैठे ना करा, ठीक है? हाँ। तो तुम ना तोड़िया। हाँ। बैठबे ना करिया, तो तुम्हें टुटबे ना करे। हाँ। और दूसरा इलाज, दूसरा क्या बताया है? दूसर बात यही है कि बिना जौन है हम बैठे पहुँच नहीं पाई। एक काम करा, जब चला गया ना, तो खटिया जा पसर जाओ का तुरंत, ठीक है, बैठा ना करा। एक बार कोशिश करे रहे ने। हाँ। ऐसन गई ना है चलत चलत, जैसन पसरे है, हाँ। हमरे गदेलवे लाके धरे रहन कि कड़िया कांटा, चार पाँच ठौर पिछवाड़ा में घुस गया, का करी? पिछवाड़ा में घुसा है बे? नाही, निकलवाए है फिर। अच्छा, निकले हुआ है? हाँ। अरे ठीक है भाई जी, आप काहे भाई इधर ई काम गलत है भाई डॉक्टर, ई काम नहीं कीन जात एक दूसरे के, यह तरह का काम हमका पसंद नहीं ना। हम इतना ना कराऊ दवाई वाई तोरे पिया, हम चला, ए, चल रे, उठ, चल। अरे रुका, रुका, बैठा, बैठा। कुछ हम करवाई ना इनका। तो खाली क्या कहता है, बहुत दुबली पतली है। हाथ रख्या तू। हाथ रख के बात करा कर, हम कहत ही ना। ए, हमार गइया भाई, जौन चिल्ला दिया, चुप करावेगा। यहू इलाज करावे आई यहीं पे। तो तू ई बतावा, मनई के इलाज करत है कि गोरू, भैंसी, बकरी के इलाज करत है? हमारा दो दो काम है, मनई के इलाज करी थे, गोरू के इलाज करी थे। देखा नहीं तो गाय के जौन है पेटे में बच्चा हो के दवाई हमका दे दिया, हम खा के सारे के गाय बने घूमी। नहीं, उनके दवाई जौन सुई होत ना, जो बड़ी बड़ी मोट मोट होती, होगा, ऐसा निकालो और छोड़ दो, पुट्ठा वापस होंगे। हाँ। हाँ, टन हो जात तुरंते भाई। भाई, तनी डॉक्टर देख के इलाज करे, काहे से मनई यही गाय गोरू ना भाई। अब उनके जौन नोक होत है ना सुई के, तनिक नहीं होता है, बड़ी बड़ी होत है। ओका यो निकालो और यो खींचो। तो हाँ, तोहार इलाज हम सब कुछ कर देबे, ठीक है? और तो बच्ची जाने रहो, इनका जौन दवाई बतौबे हम जैसे जैसे, इनका सब दवाई ले जाए के रात में जब सोइहैं तो ओका पुड़िया खोल खोल इनके मुँह में ठूंस दे, ठीक है? अब पानी पियाए दो इनका, ठीक है? अब मूड़ी बहुत हिलावत हो, ये कहे कि मुँह खोल के रखा कर। फिर तू हाथ रखा यार, एक तो तू उल्टा काम करता है, दवाई हमसे बतावे का बीमार हम ही, तो मेहरारू का हमरे दवाई बतावत है। यार, हम तोहरे सामने समझाई तो है, का कही? अच्छा बच्ची, बताओ तो, तो हम समझाई था ना खाली, कुछ कही तो कहा? नहीं कही इतना? तो हम मेहरारू का कुछ नहीं कहता है। छुआ कहाँ देखत नहीं ना तू? हे बच्ची, अरे मुँह खोल दिए तक हम कबो देखे रही तुमको। अरे यार, ऐसा डॉक्टर नहीं देखे यार, बैठा अपने क्लिनिक में बहुत, चल उठ, चल हियाँ से। ना कराओ दवाई, एके सारे हियाँ हो। चल। एक ठे मेहरारू आ रही, भगा ले गो होगा। जा भाई, दूसरा रही है, बिहान आज नहीं, कल आई है, जा।